मालिक, हमके छुट्टी दा, हम घरे जाइबला। हमरे घरे वाला बहुत परेशान होत हउवन ला। अरे, उ का कहन जाला, त्योहार है ना, तीज आवे वाला है ना। वही सर सामान ले जाए के मेहरारू बदे। चल, पैसा भेजवा दे भाई, इतना काम धंधा पड़ल है, वो कुल काम हम करत मालिक, है, पैसा। ए मालिक, मालिक। हाँ भाई। मालिक, घरे से बहुत ज्यादा फोन आएगा लेके। का भयल रे? मेहरारू के लिए हमारे तनी बच्चा डिलीवरी होता, जाके तनी चेकअप वेकअप करवावे। छुट्टी दे दा मालिक। नहीं, नहीं। मालिक, दे दा। इतना काम पड़ल है, काम छोड़ के भैया लोग कमवा कर लिए, मालिक, हमें दे दा। नहीं, नहीं, सब हम ना जाती। कहीं काम ये तो पड़ल है, भैया, इन्हने के मत दा, लेकिन हमके दे दा, हमके जरूरी है, देखा। इतना काम धंधा पड़ल है, छोड़ के जइबे, बताओ, कैसे कमा, रुक जाई ना। ए मालिक, ए मालिक, बहुत ज्यादा जरूरी बा, हमरे मेहरारू के लइका पैदा वाला हो। पैसा भेजवा दे, बोलो जो। हमें वहाँ जाए जरूरी बा, हमें डॉक्टर से मिलब बहुत जरूरी बा, पता नहीं कैसे हमरे मेहरारू की इलाज करी। काम धंधा इतना पड़ल है, कमवा रुक जाई ना भाई, उ कान में मालिक, मालिक, ए बार खाली हमें छुट्टी दे दा, अगली बार, अगली बार न मांगब, अगली बार अगर पक्का होता तो अगर हम मरू जेब में फिर भी काम करब। के बिल्डिंग तैयार करवाओ। ए भैया, ए भैया, महीना का डेट ले आइयो। ए मालिक, मजबूरी समझल करा। मजबूरी समझा मालिक, छोड़ दा आज हमने के देखा घरे जाए के। बिल्डिंग तैयार करवावा के बता, अगर न तैयार करवाओ समय बताओ हमके का करना? भैया, हम घरे से आइब, हम मन लगाए के काम करब, बिल्डिंग तो तोहार बनवा देब, हमने तीनों मिला मिल के। हाँ, आज हमने के मालिक छोड़ा, घरे जाए दा हमने के। पैसा तोहरे खाते में लगवा देती तोरे मेहरारू के। नहीं मालिक, हमें जाए बहुत जरूरी बात का फोन हुआ बताओ। नहीं, नहीं, कम से कम हमने के ना भेजे तो उनके तो भेज दा। कदे हम ना पाए। ए भैया, भैया, बहुत ज्यादा जरूरी बा। भैया, उनके भेज दा, कम से कम हमने के ना भेजे तू तो। मालिक हुआ ना। मालिक, हमें पगार, हमें डेट दले यो, दिक्कत हो जाई। हमने दू मिला ना आइला। दू मिलन से ना। उनकरे मेहरारू का लड़का होए वाला होला, उनके ज्यादा। हमारी महीने तू तनख्वाह मत दिया मालिक, तू हमार पगार काट ला। हाँ। लेकिन हमें जायदा घरे जायदा। चिंता मत कर, तोरे मेहरारू के अकाउंट में पैसा लगवा देती। नहीं, पैसा लगवा के का करवा देब, इनकर जरूरी वो दे तो। मालिक, हमें जाए बहुत जरूरी बा वहाँ पे। मेहरारू के हमरे का दे, मेहरारू के दवाई ना हो पाई। हाँ। कहती ना जाके ना। कहती ना जाके ना। मालिक, जायदा। सारा ना तो उन्होंने कहती एक दफे ना जाके बिल्डिंग का काम ले ले, ओकर अरे, बिल्डिंग का कमा हमने है नहीं। चुप। एकदम चुप। अगर हमरा जगह तू रहता, तू का करता? सारे ना, इतनी कहती, वो दे, एक महीना दे देले, या खा जाई हमके कि नहीं? के खा जाई? वो जौने बिल्डर या बिल्डिंगिया बनवासी। अभी 3 महीना से हमने का पगार खुदे ना देलुआ। तो उन्हें के जोड़ के इकट्ठा पैसा दे, ओकर बिल्डिंग बन जाए दे। तोसे अच्छा रहा कि हमने बगली में काम कर लेवल जा। सही कहत हुआ भैया। डेली, डेली का, डेली, डेली का पैसा दे तू। अब कतवरुआ के ना? हाँ। हाँ। ये बिल्डिंग बस तैयार हो जाए दे। अरे, तो तैयार होए में टाइम लगी है भाई। एक, एक पैसा जोड़ के दे। अरे, का एक एक जोड़ के? अभी पूरा मेहरारू तक जावे ही ना दे तू, एक एक जोड़ के पैसा देबा, बतियावा तू। चिंता मत कर बच्ची। हटा, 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 हट दे, मर दे यहाँ से। मतलब मालिक वो से छोड़ दे, कम से कम हमरे काम करत ने मालिक, बात समझा। नहीं, नहीं। अब देखा, हम तो जाती तोसे कहा था लेकिन, तोसे कहा था हमारे इधर नौकरी मत लगवाए ने, तोसे कहा था। हमके का मालूम, ई सरवा कंजूसा मालिक मिली। ज्यादा तू पैसा मत ला इनसे, ई काम ना करवा दे तू ना, तोहार घर जरूरी है। अब हम जाए, हम जाए, हम जाए क्यों? ना जाए के, ना जाए के। तू जा, तू जा भैया, तू जा। हम आऊ चल के हम का करब लाई यहाँ। मालिक के काम में गुस्सा मत रहो, हमसे बड़ा हुआ मार दे। हाँ, मार। मार और दे। कैसे कॉलर पकड़ लिया? कैसे कॉलर पकड़ लिए? अरे मालिक, तो उन्होंने कॉलर पकड़ ले छुए, तूने तीनों मिले। कहाँ गई? कै रुपया कमा ले रही तू? आ? कै रुपया कमा ले? कितना कमा ले? मालिक बनल हुआ हमने के वजह से। पकड़ ले रे। अरे, अरे, अरे। तीनों मिला कैसे कॉलर पकड़ ले? हमने के वजह से मालिक बनल हुए है, ये भूल मत। फोन लगाई तो सारा। के फोन लगाई बे? ए, कौनो मत है, छोड़, छोड़। एके समझा नहीं, महू मार मार दे, बता जल्दी आ, जल्दी आ, ये देख, लेबर कुल हमारे कॉलर पकड़, पकड़, पकड़ ले रहा हूँ। हट, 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 हमने जातिला। चल, आजू बात तोरे क्या काम करे ना जाए। चल, हमने अब दूसरे क्या काम देखब। कटोरुआ के चले जा, सबसे बढ़िया। तोरे क्या काम कहियो करे ना आई। तो उन्होंने के देख हाँ, पैसा दे बोले। चल, जा दे बे, पैसा दे, आगे हमें पैसा दे। तो उन्होंने के देख ले, रुक ला। पैसवा दे रे, रे। रुक, फोन लगाओ दे। चल, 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 मर्दे, चल। अरे, ए, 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 चल, चल, मने। पागल है, पैसों के का? मारा, मारा, साले, मार दे इसे खींच के। साले, पैसा आज के बाद लिया मत, ए, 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 चल। रुक, रुक, फोन लगाओ तू, रुक। फोन मत लगा, हमने जाती। चल। अरे, दुआ बना था ना बिल्डिंग, तो आप बिल्डिंग बनवावा तू। मर्दा, तोरे क्या काम करे का है? इनकर क्या झांके अब कभी ना आए। सलवा चमार मालिक हो। ऐसन मालिक ने आई सुना, आई सुना भैया, हद मोलियो ना ले ले, हाथ से मत, ए, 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 चल, ए, चल। हाथ से मत यार। ए, चल, चल, ए, चल रे, चल, आ, चल। जौन उखाड़े के रे, उखाड़ लिए। अरे, हाथ से मत यार, मोलियो ना ले ले, यार, करवा। अरे, नहीं तो हमें देख ले। बस, अरे, का देख ले तू रे, हमने कहा, भाग।